दहाज ना आवत है हो। का करी, देखत ना है, मार के छेड़ पोक आवत है। कहत रहे? हाँ। तो तोहाँ दे दी? दे दे। आँखें बंद कर, तोहाँ दे दी। नदी गाड़ू, का दे देबे? अरे का मार, तो यही greeting card, happy new year. Happy new year कही जात है? अरे नाई, हैप्पी न्यू ईयर, हैं? हाँ। तोहे बिदा हम कुछ लिखे है अपने मन और तन से, हैं? तनी ये देखला, इनके माई गौरे मोटकू नदी गाड़ू कहाँ करे बिदा खेतवा हम आए बा दहिया रखनाती। यही बिदा नदी गाड़ू चार चक्कर तू लगावत रहा। रुका तोहे बतावत ही और ई माई देखी का बात हो गई। चलाए रहे। दहियरा के नाती काव लिखे बा? काव लिखे बा? का हो भौजी, तू बड़ी मस्त माल हऊ। तोहे देखते हमार हार्ट अटैक बढ़े लागत है, दिलवा धक धक धड़के लागत। आवा। अरे मोरे मैया रे मैया। नया नया साल में अवार्ड आया है, लभर का ग्रीटिंग कार्ड आया है, लभर का। ए दुलहिन, हम जात के हऊ हो? हम जात हई नैहरे। अरे दीदी, तू का करे नैहरे जात हऊ? नया साल आवता, खिचड़ी आवता, अब नैहरे से खिचड़ी घुघरी लेके आइए भैया, तू नैहरे जात हऊ? का करे जात हऊ नैहरे? सुना। हाँ। जब लेवे के होत, जब यहाँ रहित है, तब जानत हो, भैया हमार अइहैं, एक एक बोरा का बोल जात है, लाई, गट्टा, चूरा और रेवड़ी और भेली लेके तो बहिनी, अरे बहिनी, उ तो रिवाज बाटे दुनिया घरे से बहिन बिटिया के सब अपने खुशी से लेके आवत, दू दू बोरिया हमरे नैहरे से आवत, लाई, ढूंढा, गट्टा, चूरा, कुलई त आवत बाटे। देखत हऊ तो तोहरे नैहरे से नया आई, केची केचा हन, केकरे आगे छुछुआई हैं। अरे हमरे कहाँ मार केची केचा बाटे, उहे बड़की के बाटे, बड़ी केची केचा। त उ तो औते घसर घसर जैसे लाइन लगाई लीन, हम तो बहिनी इतना ना पैदा करब जानू। ठंडिया में सोचत है एक आँख पैदा कैली, लेकिन उनका ठंडिया में एकदम का हो नहीं, सुना पहले, जब ससुराल वाले के पद रहा था तो उन्हों लोग के देवे के चाही ना। हाँ, का बोल जाता है, हमरे उहे एक ठे लड़िका भरा ही के और का बोल जात है, न एसहनी दिहिन, न बेसहनी दिहिन, कुछ उ बुढ़िया छिनरी ऐसा ही बाटे, खाली लेवे बिदा ऐसे खोले रही, आवा अचरा फैलाए रही, आवा बेटवा लोगन दे जा, हलोर हलोर खाली बिटिया भेजे बिदा है, बिटिया के। यही से कहत है दुल्हनिया, अदकी हम जात है, जा दीदी, जा। अदकी हमरे भाई बाप के ताकि बच जाए। हाँ, हमारो गुस्सा लागी ना, हमहू चली जाब, लेकिन हमरे फलाने ड्यूटी वाला है ना, हम जाए ना सकित। का करबे करी, लेकिन मने कह देबे दो कि खिचड़ी घुघुरी। अच्छा ठीक बा, तनी समय से अपने भैया के खाना पानी दे दू जानू। अरे टेंशन मत ला, हम कपड़ा लत्ता कुल धोए देबे, जैसे उनकर देखत है वैसे ओनहु के देख ले, जैसे ओन हमें देत हन वैसे टाइम टाइम से ओनहु से ले लेबे। चला अच्छा, ज्यादा दिन ना रहब, खाली 15-15 दिन रहब। हाँ। खिचड़िया बिताए के आई। हाँ जा, पैसा कौड़ी हम ही लेहे जाबे जब कछारब पछारब त टाइम टाइम। ये त बा टाइम टाइम से हम लेहे जाबे पैसा कौड़ी। जब कछारब पछारब हम कुल मेहरारू वाला फर्ज उनकर निभाइब त हम ना पैसा कौड़ी लेबे। चली देखी हमरे बुढ़िया कहाँ बाटे। हम तो अपने फलाने से हारे नाहीं त हमहू नैहरे चली जाइत, हमरो भाई के बची जाते, खिचड़ी न लावे के पड़त ई ठंडी में। बेचारा कोहरा पानी इतना पड़त, कतौ भुलाए भटकाए जाई त भले। ए, सारा फोनो ना लगत। हे घनश्याम भैया। हाँ। तनी यार, एक तनी शायरी लिख देता भैया। शायरी? नया साल के राजू ग्रीटिंग कार्ड। हला। ओके जन भौजी ना है, उन्हें दियो राजू, लाइन पे आई गई। ये कुल करबे ससुर, तब कहत रहे घोड़ा के सार पढ़ लिख ले। हाँ, जब पढ़े के उमर रहा, तो जब भैंस चरावत रहा। अरे राजू, ये बस, राजू, घरे जिम्मेदारी रहा, तब ना पड़े भाई साहब। जिम्मेदारी रहा। हाँ, चला लिखा। ए, बढ़िया, बढ़िया शायरी लिखा यार, हाँ? अरे, बढ़िया, बढ़िया। तनी का बताए दे कुछ यार, कुछ दो लिखत है। भौजी। हाँ। तू 2025 में ना पटू, 2026 में पट जाऊ, नहीं तो अपने छोटकी बहन के सेट कराई दू। ठीक है। हाँ। और? भैया। हाँ। एक शायरी और लिख दे भैया तो। बोला। हाँ, लिखा, शीशी भरी गुलाब की। हाँ। सुगंध लीजिए। अच्छा। आशिक हूँ तुम्हारा भौजी। हाँ, हाँ। अपनी बहन की मत समझ लेना। सारे का अटक अटक बोलत है? अरे राजू, अटक अटक ना बोलते ही ना, वो शायरिया याद करते रहे भाई साहब। अच्छा। हाँ। चल आला। लाओ दे। लिखाई गया, लाओ। धन्यवाद भैया, हाँ। सुबह सुबह आई जाते हैं राजू, मूड खराब करे। आलू ना। आए हैं, आलू होई ना पावत बा, भूती के अगिया। ए अम्मा, पालागी। जिया निके रहा बहिनी। हम जात हई मम्मी के यहाँ अपने। ठंडी पाला म जात हऊ बहिनी, बता। अरे जात हई, हमार बहिनी आए बा दिल्ली से। अच्छा। तब का आए बाटिन, ज्यादा दिन खातिर ना आइन, दुइये चार दिन खातिर ना आइन। और जइहें फिर वापस चली जइहें। तो जाई तनी मिल उल आई। आज जाबू? हाँ, आजे जात हई ना। तो जा। हाँ। तो खिचड़ी पीते आऊ जाऊ। अब देखा है अम्मा, कोशिश करब, बस बूढ़ा बिचवा में आई जाऊ, ठंडी हउवे। हाँ, बस खाली तोहें लेवे के रहा है बस। हाँ। अच्छा, ठीक बाटे, कोशिश। खिचड़िया जब रहबू तब तोहार भाईवा बापा खिचड़िया लेके आई है ना। हाँ, तब काहे ना, खाली लेवे बिदा मुँह बाए रहत। तब मुँह काहे ना बाए रहब। हाँ अम्मा, चला, अच्छा ठीक बा, कोशिश करबा वैसे आवे के ना। खिचड़िया के हरे चली आऊ, बीते ना खिचड़ी। चला, अच्छा ठीक बा, कोशिश करब। लड़कियाँ हन, जाना तो पढ़त लिखत हन। तनी साल ओल ओढ़े रहा करा, और ज्यादा डोलू ओलू मत, छोटकी बा कइ लेई है। हाँ, तब का, तू तो बस उहे लालच, दुनिया भर के लालच धरे रहत है। चला, अच्छा। रहबू अकेले खाबू, यहाँ तो हमारे पोती पोता हन। चल। सबके चाही न खाए के। चला, अच्छा, ठीक बा, कोशिश करब आवे के। कोशिश करके खिचड़िया न बीते तबे आऊ। हाँ, ठीक बा। नहीं, भैया के भेजब। का बताई, नदिया गाड़न पता न कवन पतंग उड़ाए उड़ाए कुल मारे हैं, सरसैया के माई बहिन एक कइ दिहेन। कहियो जहियो देख लेब ना, हमहू मारब उनकर पिछोड़ऊ एक होइ जाई। नदी गाड़ू लोगन नहीं तो एकदम आत करेन, बाप रे बाप। इतना बतावल है, कुल मार सरजई सरसों तोड़ी ना हन, तोड़े तोड़े हन कुल एकदम लैटरिन का एक छेड़ पोकी ना हन पूरा, जैसे लाग तुर्री मारे हन कुल। देखब जहिए ना तहिए बताई थे हम लोगन के। बतावल है, न बोलत एकर का मतलब, नाजायज फायदा उठावत जात हैं लोगन सरसई पूरा। इतना मार पूरा उतना सरजई बाटे, उधरऊ तोड़े हैं कुल, जब इतना दूरी ना छोड़े हैं मोहारे पे, उधरियन त और कुल दहजे हुई हैं पूरा। गेहुआ हमार तो बढ़िया है यार। और ये राम रे भौजी ही बेटाऊ गइन। आज तो सारी नया साल ग्रीटिंग कार्ड देवे बाटे। कमान हो नदी गाड़ा से अरे चुगात रे। भौजी, हम हई, हम। तू है? अरे का हो? का हो? अरे तू तो पूरा दहाज नावत हो। का करी, देखत ना है, मार के छेड़ पोक नावत है। कहत रहे? हाँ। तो तोहे दे देई? दे दे। अच्छे बनते तोहे दे दी। नदी गाड़ू का दे देबे? अरे का मार, तो यही greeting card, happy new year. Happy new year कही जात है? अरे नाई, हैप्पी न्यू ईयर, हैं? हाँ। तोहे भी हम कुछ लिखे है अपने मन और तन से, हैं? तनी पढ़ लू ने घरे जाके। अच्छा। और एकर जवाब हमें चाहे जरूर से, हैं? चला ठीक बा। हाँ। तो हमें जवाब दे दू ने। जवाब दे दे, कहो नदी गाड़ू का हम तोहर घरा देखे आई जवाब देवे तो है। अरे, हम नंबर दे लिखे है, मैसेज कर दू इंस्टा पे चाहे व्हाट्सएप पे। तोहे नदी गाड़ू और कोनो लवंडी लफाड़ी ना मिले थे, ये भौजइये बूढ़ पुरानी मिली बे तो है। अरे, कुछ सिस्टम लिखे है, मत टेंशन मत ले, हाँ? चलो, ठीक। तोहरा कुछ समझ में आई जाई। ठीक। ये एक एक से शायरी लिखे है, एकदम लेटेस्ट। अच्छा। हाँ, कहा तो सुनाई दी कखे और? हाँ, सुनावा, सुनावा, तनी देखी। सही में? ज्यादा तू पढ़ल हो तब खुद, हमें बहुत लाज लागत हो, हैं? अरे राम रे, चला ठीक बा। नदिया गाड़न का बताई, ई गाँव में जेतना लागत हम ही सबसे विश्व में सबसे मानी जानी हुई का ये गाँव, हमरे पीछे कुल का कही थे बुढ़वन, बुढ़वन, कुल लवंडवन जौन देवरा है, और नौ पड़ा रहत हैं। चली लागत बने। अरे मोरे राम रे राम, इतना पेट पिरात बाटे, एकदम हालत खराब होइ जाता। दहियरू के नाती कमाई में जुड़त ना बाटे, एक लैट्रिन बनवाई दी। बतावा, तीन तीन ठे दुलहिन बलहिन होई के खेते में जाई, डब्बा ले ले के लाजौ ना लागत, कुल बिदा लजइहें, एके बिदा लजातौ ना बाटेन। काव कहबे करे, जीव एकदम उबियाई के बाटे, डाढ़ा लागे। चली ना, तो पेटीकोटवो खराब होइ जाई। ये देखला, इनके माई कौरे मोटकू नदी गाड़ू कहाँ करे बिदा खेतवा हम आए बा दहियरा के नाती। यही बिदा नदी गाड़ू चार चक्कर तू लगावत रहा। रुका तोहे बतावत ही, और ई माई देखी का बात हो गई। का हो दीदी, यहाँ का करत हो मोटका के सथमा? और का चोरावत हो? हम जानत है नए साल में उठाका भिड़ाए बा तोसे, कौनो बात बा? अरे छोटका, तोहरे गलतफहमी भा बा, ऐसे चुप रहा, गलतफहमी भा बाटे, इधर घूमत तनी जी। अरे इधर करा माई हंसले, रुक तो ना। अरे ना आई छोटकी कुछ। जेठ बड़ी होई के अपना ई का हो, कुछ ना हो ते मैं पढ़ के सुनावत हई। कुछ ना बता हमें। रुक जा, तनी सुने देबू। अब्बे भैया से बताइ देब ना तो भीतर पूछिहैं तब समझ में आई, ऐसे फाटे लगी तब। नहीं, ऐसे जिन करू। हाँ, तब रुक जा, पढ़ाई दे। हम जानत है तोहार उम्र। बड़ी बहिन है। बड़ी बहिन हो। जब तू बड़ी होई के ऐसन करबू तो छोटकी तो बहाबई करी ना पानी में। अब ये कुल कहबू? सुना, कहो दीदी, तोहरे लाज ना लाग? बतावा, खेते में चली आऊ लव लेटर देख लेवे। अब्बे कौनो अगर देख लेतेन त काउ कहतेन? और हम आए ना रहे लेवे जानू, उ तो हम खेतवा देखत रहे, उ चला आए रहे। दहियरा के नाती काउ लिखे बा? काउ लिखे? का हो भौजी, तू बड़ी मस्त माल हऊ, तोहें देखते हमार हार्ट अटैक बढ़े लागत है, दिलवा धक धक धड़के लागत। बतावा। अरे मोरे मैया रे मैया। का भा छुटका? काव लिखे बा दहियरा के नाती, एतना खोलम खोल लिखे बा ई। चलत है अब सीधा ही भैया के देबै। अब काव लिखे बाटे सुनत हऊ? लिखे बा, भौजी 2025 में खूबै घुमाऊ पीछे पीछे, लेकिन इस बार 2026 में दइ दहू हम्मे खोल के, दिल खोल के, मतलब गलत हम जिन समझू। अपना ना सेट भऊ तो छोटकी बहिनिया के सेट कराई दहू। सेट कराइबू, बियाह कराइबू? अरे जेठ बड़ी होई के, अब जात है सीधे भैया के लगे हम जात है। तोहार ऐसे लोला कुछ अरे, आई। ए छोटका। हाथ छोड़, हमार लुगवा छोड़ देबी का? जिन जा, जिन जा। हट जा, हम दे। अरे, जाओ,